बूढ़ा हो, नहाए धोए हो तो गरमे बाय, समोसा लियो, तब तक खाओ तू, जाई चहिया बनाए लाई हम। जाओ तुहीं खाओ समोसा भमोसा, तोरे ढीढ़ा पेटे आग लाग रहत है, हमरे आग लाग नाई बा, हम नाई खाब समोसा हमोसा। यन्हे का भय बे बूढ़ा टूढ़ा कहिया, सुबेरे सुबेरे छनछनानी बाटी, मने सुबेरे होई का समोसा बनाएन, कहित बा लियो बूढ़ा खाओ, चहिया बनाए के लेके आए थे, तो मार रुआब हमरे ऊपर झारत ही। का कही बहनी लोग, हमार कौनो मेर रखुती नाई बा, कई के खवाओ तो, ना कई के खवाओ तो गलती, गलती तो हमार हइये बा, कौनो मेर नाई बुढ़िया टुढ़िया हमें जिए दे कि हम शांति से जी। अब डोलबू यहाँ से कि हमरे मुड़वा खड़ी रहबू? जाओ हटो, भागो यहाँ से, कहित है तुहे सुनात नाई बा। जाओ बूढ़ा टूढ़ा, सबके पिए नशा चढ़ा रहत है, तोरे बिन पिए नशा चढ़ा रहत है। जाओ भगवान, का जनी कहिया इन्हें बूढ़ा कहिया बलैबो कि इनसे छुट्टी पाइब, अपने मन के रहब, हमरो राज में राज हुए। अम्मा, ए अम्मा, कहाँ है? चली आओ हमार बच्चा, यही अंगनवा में बैठी है। देखत हियो बहनी लोग, हम समोसा नाश्ता लेके आए, त इनके मुँह में ये फालिज मार दे रहा, लकवा मार दे रहा, सोझे बोल नहीं पाई। अब बिटियावा गोहराई तो कहती, "चली आओ बच्चा, चली आओ बच्चा, यही अंगनवा में है।" ए हमार बच्चा, जाओ नहाए धोए लियो, नहाए धोए के चाय नाश्ता कर लियो। हाँ अम्मा, अब्बा हम नहाए धोए ली थे, लेकिन तू तो नहाए धोए के लागत है कि बैठी है। हाँ दीदी, तहार अम्मा नहाए धोए के बैठी ही। तोरे अम्मा कहिया समोसा गरमे गरम बना के लेके आयन कि लियो अम्मा नाश्ता कइ लियो, जाई चहिया तब तक हम बना के लेके आई थी, तो कहती जा तू नाश्ता कइ लियो, तोरे ढीढ़ा आग लाग बा, हम नाई करब। बताओ दीदी हम का करी? अम्मा हो, भौजी तुहे खट्टी गरमे गरम समोसा नाश्ता बना के लेके आए ही, तो काहे नहीं नाश्ता कइ लेतू? काहे मुँह बना के बैठी बाटू? मने आज के जमाना में यहाँ केउ पतुआ है तरह करती नहीं, जे तरह हमार भौजी तहार करत ही सेवा बर्दाश्त। तब्बो तू भौजी से टियाढ़े बोलत हू, कबो खुशी होई के नहीं बोलतू। काहे अम्मा ऐसे करत हू तू? नाही बच्ची, तोरे भौजी कहिया गुस्सा से नाही बोलित हई हम। अरे, उ तो मारे टेंशन से हम गुस्सा से बोलित हई, मारे टेंशन से। का करी हमार बच्चा, दुनिया माधो माधो के है, सबके धान वान बैठ गए और हमार 5-6 बीघा खेत बा, पूरा परती परा बा। यही के सोच चिंता में ही हमरे ना भूख लागे, ना पियास लागे, ना रात भर हमरे नींद लागे। का करी, अब की तो हमरे लागत है एक्को मुठा धान नाही हुए हमार बच्चा। यही मारा हम रिस के मारा बोल दिहन है तोरे भौजी का। ई काव कहत ही अम्मा? अबहीं अपने धान नहीं बैठा? अरे अपने हुआ रहा, हमरे 50 बीघा खेत रहा, हमरे तीनों देवरान जेठान टोला मोहल्ला में हिया हुड़ही कई के कब्बो वनके, कब्बो वनके, आपन सब जनी मिलके बैठाए लिहन। हमरे सबके धान अब तो निरावे लायक होई गए, और अपने हिया अम्मा अभी धनवे नहीं बैठा। का कही बच्चा, अबहीं एक्को बीघा धान अपने नाई बैठा बा, पूरा का पूरा ऐसे परतिये परा बा। न कहूँ मनई मजूर मिलत है, न हमरे इतना जांगर बा कि चली हमहीं एकाध बान गाड़ी गुड़ी लागी लपटियाई। का करी बच्चा, यही सोच चिंता में ही है ना, हमरे रात भर नींद लागत बा, न भूख लागत बा। का करी हमार बच्ची? देखत हो भैया बहनी लोग, कैसे हमार बूढ़ा सरासर झूठ बोलत ही। कब बूढ़ा तू मनई मजूर हेरत रह्यो? कभो मनई मजूर नहीं हेरियो तू। हमहीं से कहत रहो कि चलो दुलहिन 6-7 बीघा बा धनवा बैठाई लियो, तो हम साफ साफ जवाब दे दिहन कि अम्मा हो, दुनिया भर गोरू बछरू घर का चौका बर्ता दुआरा महारा तहर सेवा बर्दाश्त, चली धनवा बैठाई, तो हम धान वान ना बैठाए पाइब, तो यही हमारा धान नाई बैठा। और कहत ही कि मनई मजूर हेरत रहन। कितना झूठ हमार बूढ़ा बोलत ही, देखत हो बहनी लोग। अम्मा हो, तू टेंशन ना लियो, हमरे रहते हुए हम आई गए हैं, तहार टेंशन दूर कर दियब। तू खाओ पियो, आराम से सो, हम हमार दोनों देवरनिये मिलकर धान बैठाए देब। टोलो मोहल्ला का दो चार मेहरारू बुलाई के और धान हम बैठाए देब। अम्मा, तू खाओ पियो, नहीं तहार तबीयत खराब हो जाए तो और परेशानी होए। अरे दादा रे दादा, यह हम कहबे रहन, लेकिन हम कह नाई पावत रहन। लेकिन हमार मोटकी बिटियावा हमरे मुँहा के बतिया छोल लिहिस। लेकिन कैसे जाए धनवा बैठाए अपने देवरनियन के सथवा ई? एकरे देवरनिया जब से आए बा, जब से ओकर पेटवे पिरात बा, तबियतिया खराब बाटे, कैसे जाए धनवा बेचारी बैठावे? लेकिन चलो बढ़िया बा, अपने देवरनियन का लइके धनवा हमार बैठाए दिए, यह हम कहा चाहत रहन, यही मारा हम ई इन्हें सबका लइके आए रहन। चलो बढ़िया भय। हे भौजी, अम्मा का नाश्ता पानी दियो करे। लियो बूढ़ा, अब तो खाबू कि ना खाबू? हाँ फलाने के नानी, तू तो चाहती हो कि ना खाए बूढ़ा, जल्दी मरी मराई जाए, छुट्टी पाई, राजे में राज करी। काहे ना खाब माई? लाओ हरिया करो, खाई हम। हाँ अम्मा, ठीक है, तू नाश्तवा करो, हम अपने दोनों देवरनियन का बलाई के कह देत हई कि नहाए धोए लो, चाय नाश्ता कइ लो, चले के बा खेते धान बैठावे। बच्ची हो, तोरे देवरान दखिनहा के तबियतवा नाई ठीक बा, बेचारी का पेट पिरात बा, गैस बनाए बा, वन्हे कैसे लेके जाबू धनवा बैठवावे बच्चा? तू काहे टेंशन लेत हो अम्मा? रात ही गए, बात ही गए, ओकर पेट नाई, ओकर पेटारा हुए, अब्बे खाए पिए, ओकर पेट अब्बे सही होइ जाए। ठीक है बच्ची, हमें तो नाई अच्छा लागत है, यह कहिए बिटियावा की लागत है अम्मा, यही मारा हमरे सका बलुआई है कि आवे जौने हमार धनवा बैठवाए लिए सब जनी। अरे अम्मा, ऐसे न सोचो, हमरे दोनों देवरनिया ऐसे नाई बाटी, जैसे आपन नैहर समझत ही वैसे हमरो नैहर समझत ही। अब्बे जैसे एक्के टोआ कहब, जुटे सब जनी हाँ कह दिहे, धान बैठवाए लिए हैं, तो टेंशन ना लियो अम्मा तू। हाँ बहिनी, चलो, खेते का तो टेंशन खतम होई गए। यही मारा इनके दोनों देवरनियन का बलाए रहन कि यहीं से तीनों जनी मिलकर धान हमार बैठवाए ले हैं। मनई मजूर नाई हेरे के परे, पैसा कौड़ी नाई लागे, कुल हमार बची जाए, साड़ी कपड़ा दे दिया, सब खुशम खुश हो जइहैं। है नहीं तो हमार टेंशन खतम है बहिनी, चलो। ललका दखिनहा, हे ललका दखिनहा, तनी हरिया आओ तो। अरे दादा रे दादा, अब हम्मे अपने बुढ़िया के राजपाट हमरे समझ महिया आए है। यही मारे हमरे बड़का नंदी का उनके दूनो देवरनियन कहिया बलाई हैं कि आइ जइहें तो तीनों जनी मिलके धनवा बैठवाए देहें, मनई मजूर नाई करे के परे, हमार पैसा कौड़ी बची जाए। अरे हुए जाए दियो, हम तो नाई जाब बैठावे, चाहे जौन होई जाए। कहाँ है ये दूनो जनी, ललका दखिनहा? हाँ, का भे बड़की जीजी? का भे बड़की जीजी, बलाई हो हमरे सबका? हाँ जीजी, का भे? अरे हमार देवरान लोग, काहे एतना चौकी है? आ दखिनहा, तोरे पेटवा का आराम बा कि नाई आराम बा? ले चली कहूँ दवाखाना, तोहे दवाई वाई ले देई। अरे नाही हमार बड़की जीजी, दवाई दर्पन के हमें नाई कौनो जरूरत बा। अब हमारे पेटवा के आराम बा। रतिया मा केरा एक खटिया पायन है, यहर वहर असर पसर के टांग फैलाई के सुअन है, तो जाके हमें आराम भय है। तब ठीक है दखिनहा, कौनो बात ही नाई है। जब तोरे पेटवा के बिना दवाई के आराम होइ गया बा, तो एक काम करो कि मंजन दतुइन कइ लियो, नहाए धोए लियो, भौजी बनाई ही हमार समोसा, तो चाय समोसा खाए लियो और चलो हमरे अम्मा के धान बैठवाए लियो खेते महिया। अक्का बीघा धान हमरे अम्मा के बैठा नाई बा, हमरे अम्मा रात भर सोए नाई पाई, बड़ा टेंशनानी बाटी यही के मारा। धान बैठावे के? हाँ दखिनहा, हमरे अम्मा यही सोच चिंता के मारा 2-3 दिन से सोए नाई पावत ही, खाना पीना नाई खावत ही, एतना सोच चिंता होइ गया बा कि सबके धान बैठ गया, हमें मनई मजूर नाई मिलत है, हमरे अक्को बीघा धान नाई बैठा। तो तोरे सब जनी का चाहत है ललका दखिनहा, हमार धनवा बैठवैबू कि ना बैठवैबू? हमरे अम्मा के मारे टेंशन के मारा तबीयत खराब होइ जाए। नाही बड़की जीजी। तब ठीक है ललका दखिनहा, जा बुरुस कइ लियो, चाय पानी पी लियो, समोसा मोसा खाई लियो तब तक, और जाई गउँवा महिया दुइ चार मेहरारू हेर लाई हम, तो चलो सब मिलकर धनवा बैठाए लीन जाए ललका दखिनहा। ठीक है बड़की जीजी। अब तो ठीक है अम्मा, तो अब चाय नाश्ता करो, अब चिंता टेंशन ना करो, हम हमार देवरनिया मिलकर धान बैठाए देब, और जाई तब तक दुइ चार मनई टोलवा मोहल्लवा महिया हेर लाई बलाए फुसलाई के, और सब मिलकर बैठाए दीन जाए धनवा। भौजी हो, हमरे दूनो देवरान का चाय नाश्ता बढ़िया से करवाए दियो। ठीक है दीदी, तू जाओ गाँव गढ़ी मा मनई तनई हेरो, और हम तोरे दूनो देवरान का बढ़िया से चाय समोसा खवाए पियाए दियब, तू चिंता ना करो। ललका जिज्जी, बुढ़िया के एक्को बिगहा खेत बैठा नाई बाय ना, यही मारा अपने सका बलुआइस है कि दूनो देवरनिया अइहैं, उनके धनवा आपन बैठवाए देहैं। ललका जिज्जी, हम्मे तो लागत ही बुढ़िया के कौनो साजिश है, साजिश है हम्मे सबका बलावे का। काव कही दखिनहा, वहूँ जरा मरा गए अपने सब, 50 बीघा धान बैठावा गए, यह आवा गए, यहूँ जरा मरा जाए, अपने सबका कहूँ सुख नाई बाय बहिनी। काव कही ललका जिज्जी, अब अपने सब बोलियो नाई सका जात कि अम्मा हो धान पिसान हमरे सब नाई बैठाए पाइब, हमरे सब तो वह कचाने रहन बैठाए बैठाए, हमरे सब 4 दिन का हियाँ घूमे टहरे जेवान करे आयन है, और तू हमरे सबका यहूँ धान बैठवावत हो, अब तो बैठवही परे। आई चलो दादा, का करा जाए अपने सब जनी, बड़की जीजी अपने सका ब्लैकमेल करत ही। चलो हमारे ललका जीजी, बुरुसवा मंजनवा कई के चहिया नाश्तवा कई लीन जाए, नाई बा बड़की जीजी आई जइहे कहीं भी इनके सबका नाश्ते पानी नाई भय। अरे चलो बहिनी, हमें कुछ कहा ही नाई परा, हमार मोटकी बिटिया कुल संभाल लिहिस। नाई हमरे कोनो दूध उतरान रहा कि अपनी बिटिया कहिया बलाई दीली, इनके दोनों देवरनियन का बलाई दीली। आई गई, अब हमार धनवा बैठवाए लिहे, यही मारा बलाए रहन, है नहीं तो।